बैठा ही यार, आवा चली यार, राखा के बगिया में जितना पेड़ है, सब कटवा डाली। चला। काट देबे सब? सब काट ही जाओ, जितना बतउबे। आवा चला, ला कुल्हरी। आज साखा के बगिया में जितना पेड़ दिखात है, हाँ। सब काट डाले का 1 घंटा में, ठीक है? ठीक है। साखा के बगिया में एको पेड़ ना छोड़े का, सब काट डाले का, ठीक है? अरे यार, साखा बहुत खतरनाक है। खतरनाक होइहैं यार, हम बैठत है, तू काटा बस। चला ठीक है। जितना पेड़ है सब काट डाला जाए ना, हम बैठत है। Oh no! Oh no, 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 no! ये साखा भाई उनका देख लीजिए। चला ठीक है। काटा बस। बैठे यार, तहीं से का बगल ना करे पड़ता। कहो। हाँ। जाते हमरे खेतवा में देखते कोनो गोरू बछरू लेके ना चरावत, हाँ? ठीक है सर। हाँ, देख आवा। ठीक है, देखते हैं। कोनो दिखाए तो बताया हमका। ठीक है, तुरंत आदेश देब आपको। हाँ, ठीक। ठीक है। सब पेड़ काट जाओ। का हो, के पेड़ ओड़ काटता? हम कटवावत है। काहे? माँ अटे। राका भाई अभी हमार भाई के बाद राका भाई कुछ ना भाई। राका भाई के अटे, जा राका भाई के बताया जा है ना, उनके गांड में इतनी गोली मार देबे कि चड्ढी फाट जाए, लेकिन गोली लागे न एको। चला ठीक है, जाते बता ठीक है, जाते बता का थी। क्या बता दे यार? जाते बता का थी, मैं नहीं चलबो। काट दी मालिक। काटा। अब अंदर राखा देख ली। राखा गाड़ी में की गोली मार दे, बाद राखो का कही। कहो राखा भाई। हाँ। उठबे की तो पेड़ काट ले गया था। अरे हाँ भाई यार, उठा यार, पेड़ काट, पेड़ काट लग गया था। गंजा बुला ले आवा। अच्छा। हाँ। गंजा बुला ला, उनके गांड में इतना गोली मारब ना, हाँ। इतना सारे चड्डी फाड़ी, गांड में गोली ना जाए। कौन है नींद हराम करे बा, बताओ। उठा तो बतावा थे, चला। चला ठीक है, बताओ। उठा। चला देखा बाकी हम खुदे पता चल। ठीक है, चल। चला। तो तैयार है ना? हाँ, तैयार हाँ, ठीक है, फिर चला जा। चला। हाँ। रुका यार, हेलमेट वाला ली तो। हाँ यार। का हुई हेलमेट? अरे गोलिये मारी है। तो का कोई लगाउबे ना हेलमेटवा? काहे तोरे गणिये मारब गोली। हुआ हेलमेट के कौन काम बा? आय? कहे है ने? हाँ। तोहरे गाड़ी में इतना गोली मारब ना, हाँ। चड्डी फाट गए ना, लेकिन गोली ना लागे। गोली तोहरे ना लागे। चला, देखी जाए। चला। के हन बतावा? राका भाई नहीं क्या बहन? आज यार राका भाई हो। के है राका भाई? नहीं यार, नहीं, नहीं। के कहत रहन गोलियां मारे के? ये देखा था कट्टा उट्टा लग गई क्या है? कहो तू सब ये लाया है? हाँ? ये नहीं, नहीं यार, ये हेलमेट लेके आए हैं। तो हेलमेटवा से का करबे? अरे बहुत कुछ है ये। का करबे हेलमेटवा से? भाई देखत रहबे। मारेंगे सक गाड़ी गोली। रुका भाई। मार दी गोलियां। मार दे, मार दे। अरे यार। का भा यार? पहले बताई का, पहले। तू सब हेलमेट लगाएंगे तो हमारा अंडा फोड़ डाए सारे। अरे चड्डी बची। अरे तो अंडा फोड़ डाए, हट गया। चला हो पकड़ा इनका, लइके ला, अंडा फूट गया। अरे यार, तू सबे साथे रह के मारा हमका धोखा कराए देहा, हमार अंडा फोड़वाए देहा। अरे जान लता, 80 रुपये के चड्ढी बच गए। ऊ कैसे? अरे चला, 5 रुपये का अंडा लगवा दे भाई, हो जाए। अरे सारे, नहीं तो अंडा लगवाई है।